रोटी बिस्कुट तो लाए नाहीं होइहैं। अब का जानी, हम पूछे नाहीं गए रहन, ला हन कि नाहीं, लेकिन न फोन किहिन, न बताइन, डायरेक्ट अपनो आइन, 10 हाथ पकहवो लेके चला आए। अब बीचे में यहाँ यार चले नाहीं देत हो, बैठो चली। तू काव दिहन यार, 50 किलोमीटर से चल के आवत हो, बीच में कहूँ रोके नाहीं, अब बैठे बैठे चुतरे में झलका परि गा। सुन, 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 पाँव लागी ना कुछ, पहले सुन, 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 सुन पहले। अरे। तोहने यस पी लेहले हवा। अरे हाँ, दई देबे भैया पैसा तहार, काहे कचाहिन किहा हो यार? हाँ, खेतवा देखे आए ना जोते हो। कोनवा ओनवा एकदम छोड़ दियो, एक हराई लगबे ना किसी का तो खेत जोत गए है, पैसा मांगे घरे पहुँच गयो। अब हम अलग बैठान, बस्ती चलाएन है यार, मांग ले वही तलवा, वही तलवा से मांगो पैसवा। हैं? अरे यार, दई देबे पैसा यार, आज जोते कलिहे पहुँच गयो। ठीक है, हम जाई थे ससुराल यार, रखो फोन। का हो गम्बे पोकई, कहाँ जात हो? अरे यार, ससुराल जाई थे भैया, छोड़ो, डिस्टर्ब ना करो, हमें जाए दियो। हमहू के लिए चलो यार, चली घूम आई, काफी दिन होइ गए कहूँ नाहीं गए हैं यार। भाई, तू का जाबो यार, छोड़ो, जाए दियो हमें। अब लिए चलो, ऐसे ना करो यार। भाई, बेइज्जती तू करवाइबो यार। अरे तू कहत तो हम लई चली थे चाहे जहाँ, अब हम कही थे तब काहे न ले जात हो? टाइम ना है यार, बैठो तू, चलो और का बताई कुल। खराब। तब यस कहो ना। चिबिर चिबिर ना किहो हुआ, एका समझ लियो। चिबिर चिबिर का हो? हाँ। तेल भरावे के पड़ी। तेल वेल कुछ ना भराए पाई, अब तू जा तो हमरे साथे भरवावत हो। अरे ठीक है यार, चलो। अरे रोको यार, रोकबो। रुआ के दियो यार। अरे का भय यार? का भय यार? आई तास गए, हम कही कि का होइगा, कहूँ गिर तौ नाहीं गया। अब बीचे में यहाँ यार चले नाहीं देत हो, बैठो चली। तू काव दिहन यार, 50 किलोमीटर से चल के आवत हो, बीच में कहूँ रोके नाहीं, अब बैठे बैठे चुतरे में झलका परि गा, कहूँ पर पेशाब ना करा जाए। अरे बैठा हो यार, वहाँ चलो अगवा रोकी थे यार। ओ यार। तो यस बतावे के चाही। अपना हिलाई डोलाई लिया तो हम कहाँ हिलाई डोलाई? अरे गड़िया चलाई थे तो गियर वर तो लगवाही पड़ा था, बताना। लगावे पड़ा था। रोको यहीं यार। ये यार रोकी थे भैया, थोड़ा ऐसे ऊंच खाल है, यहीं बराबर पर खड़ा करे दियो, समथर भूमि पर। हाँ, हाँ, खड़िया दो, यहीं खड़िया दो, यहीं खड़ा कर दो, खड़ा कर दो यहीं। ठीक, ठीक। चलो, चलित है। चलाओ ना। हाँ। एक काम करो। हाँ। तू गाड़ी रखाओ, हम कह आई तब तू जायो कर। नहीं यार, मैं बर्दाश्त नहीं है, गाड़ी खड़ी है, खड़ा रह दो, क्यों उठाए ले जी, हम नहीं समझ पाई, तो सुनसान एरिया है। अरे यार, आपदा आवत है तो बताए के ना आवत है भैया। तुम परेशान हो, झूठ है। चलो तब और का राम भरोसे। इनके सबके काव लागत है, सुनसान एरिया बाटे। ई नाई जानत हइन कि चोर चुलियर यहाँ ज्यादा रहत हिन, गहन पेशाब करे ससुर लोगन। ई नाई जानत हइन चोर यहीं एक ठी बैठा रहत है हरदम, ई देखबे नाई करती न। गहन यही ओर पेशबो करे, ऐसे गड़िया घुमाई, यही ओर निकल ली। और देखा भैया, वो हरियन वो पेशबो करत है, हरियन हम्मे निकरे दे गड़िया घुमाई के, ना तो पकड़ लिहे, बड़ी मार मारिहे, दहिया ही फाड़ दिहे। से सारी गड़ियो देखा जी मारल बाटे, घुमबो नहीं करत गड़ियो। देखा भैया, जल्दी से घुमाई और निकरी आराम से, ना तो पकड़ ली तो बड़ी मार मारी। पकड़ा यार। यार, ए, रुक रे। दिमाग खराब कर दिया, लइका लियो। हाय लइका यार, देखा तो 500 मीटर दूर चला गए। तुका कहन कि यहीं रहा, गाड़ी रखा, हम निपट आई तब तू जाओ, लेकिन माने ना आए। तभी बताओ, तेज हमरे लाग रहा तब हम जात रहन, तो तुमका जाए कौन जरूरी रहा? अरे अब एक बात और बताओ, ओमा चाबी के कहाँ लगावे? चाबी तुका लई जाए के चाही। अरे नाई जानत हो यार, प्रेशर बनाए रहा, कहूँ निकर जात तब का करी? प्रेशर बनाए रहा तो चबिया तो निकाले भरे के समयवा रहा, निकाल के रख लिए के चाही, तब चले के चाही। अरे अब गलती हो गई, अब कैसे चला जाई बताओ? अब कैसे का चला जाई? अगर रोडे रोड चलबो तो बहुत देर लागी, हम तो कहते ये तिरपटाई दाबो और पहुँच जावा जाए। अब क्यों चोर समझ के पीट दे तब? कहूँ हमरे धाने के पूरा होई कि पीटे लगी है? धाने के पूरा ना हुओ, चोर उचक्का मारी के बहुत जने कूट दिया थे। नहीं, कौनो समस्या अब ना देह है। तुरवावे ना ले चलो गन्ना कुकड़े, भले दूर पर ही ये रास्ते चलो। चलो, और का देखा जाई। पक्की चला जाई आपन शान से। नहीं, सही कहे। तुका यार कटफोरे कहन कि तिरपटाई चलिए, बोले तो पहुँच जाई, तब अनियर हुए वाला है यार, कवन मेर के पहुँचा जाई, बताओ। अरे तब गन्ना गन्ना चली यार, एकदम चूतिया हो, ससुराल चलत हो कि वहाँ चोरी करे चलत हो, ये मेर बतावत हो। ये यार, तू कौनो बात मनता ही ना है, चलो छोड़ो यार। चलो। बहुत बड़ा चूतिया आदमी हो गम्बे पोकई, सही बतायन तुमका यार। एक तो तहार ससुराल इतना दूर है और तुमसे गयन पेशाब करे ना उतरो, लेकिन उतर परे मोटरसाइकिल चोरी होइगा। अरे तो हम का करी यार, हमहू तो कहेन ना कि तू ना जाओ, हम पहिले कह आई गाड़ी देखो, लेकिन अब तू पहिले चला गया तो का बताई, दोनों जन के तो गलती है, हम का बोला। दोनों जन के गलती है। अभी जान लियो। एक तो रास्ता में आवर रहन, चूतर वैसे कल्लाए लाग बैठे बैठे, इतना दूर तोहार ससुरार है यार। अब दूर है तो हम का करी यार, बाप दादा कही गए, बाबा के अपने हम समझाए ना कि गाँव गोइडारवे कहूँ कह दियो, लेकिन नाई माने, कहें कि नकचेरे के ससुरार नाई ठीक होत है, थोड़े दूर करो। नाई, नाई, सही है। और अतना अनियर रहा। अरे। और जौने वहाँ गल्ली में हलाई दियो, दुई ठो बौरान कुकुर रहे, भाई काट लेते तब का हाल हुअत? अरे, तो हम कहाँ काट लेते, तो दवाई लागत और का? सुई लागत है ढोढ़ी में, यहाँ तुरंत ठिकाई जात है, कौनो समस्या है ना। लेकिन एक बात समझ लियो, अनियर होइगा है। हाँ। और कुछ व्यवस्था के साथ में आए हो, नाहीं तो समस्या उत्पन्न होइ जाई। अब चुअर चरहर जान के कहूँ मार दे, दुइ चार लाठी, मूड़ फूट जाई। नाहीं, नाहीं, सही कहत हो, ओकर व्यवस्था हम कइके लायन है भइया। अब राती के हमार भैंस लात दइ दिस, मोबाइल फूट गा, लेकिन जानत हो, बत्ती धइ के चलित है। नाहीं, नाहीं तो बारो। बारी? बारो बत्तिया, आओ चला जाए, आओ। ई बताओ, जब गेट आगे है तो पिछुआरे नाहीं लइ जात हो, कवन मसला है? पहले बंद कर सारे, टार्च बंद कर, दिमाग खराब है तहार। मैं फिर लुप लुप किहा हो। तुमका जब रास्ता में समझाए दिहन कि हम बताए जाइत है ससुराल तो इज्जत नाहीं होत है, अब बगैर बताए जाइत है तो फुलकी, चाट, समोसा, रसगुल्ला, पेड़ा, मिठाई सब कुछ मिलत है। नाहीं, नाहीं, सही कहत हो, तब्बे तोरे ससुरारी का अन्य लाग है। अरे, नाहीं जानत हो भइया, खाली यही खट्टी हम 4 बजे आइत है ससुराल। अच्छा। हाँ, देइहे बनावे खट्टी। अच्छा, चलो, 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 चलो। सब सोए गए वहीं। अनियर है, जलाई ली टार्च बा। ना, बिल्कुल ना बारे उठा। चलो, चलो। जेब में रखो का। चलो। जीव हमार डेराना है, सही बताइत है, आए न कुकुर भूकर रहा, बिलारे वागा काट देस है। तू तो यार कचाहिन कइ दियो ससुरार का हमरे आए हो, ऐसे बैठोले ससुरार गए हो, रात कचाहिन किहा रहे हो। अरे, अतना तगड़ा ना बोलो, सब घरा भर सोवत है ना, रात के 10 बजत है, अतना लेट कइके ससुरार आवा जात है। अरे, तब का करी जब गाड़ी चोरी होइ गए, मजबूरी सब समझत है। मजबूरी। अरे, जान लिया ससुरार के जान, बहुत बढ़िया आदमी है भइया। मद्धिम बोलो, मद्धिम क्यों बोलत है घरा मा? अरे बोलत है तब भइया, चाचो हमरे आए हैं, थोड़े परदेस तो गए रहा। अच्छा। हाँ, थोड़े कंटराज उठावत हैं। हाँ। कंटराज उठावत है, लेकिन आई कहूँ आई जाए तो हम कहूँ ना तुमका उठाए पाई, इतना मार मार दिए। अरे यार, तू जीव ना डरवाओ हमार, आओ चली। तोहरे सब खतरे करत हो, सही बताइत है, हम पता नहीं का करे तोहरे साथे चला आयन। ए यार, साथे का चला आयो, चुपान ना हो, मूड खराब किया हो। ए सारे मच्छर बहुत काटत है हो बहनचोदे। कहाँ से इतना मच्छर आ गई ने? एक ठी मारे सारे 10 ठी पैदा हो जाने। गलियाँ धुएर सुलगौले हली, एको नाहीं लगना, धुएरो नाहीं सुलगौली। बहनचोदे कहाँ से आ गई ने? चला मुँह तोप के सूतत हई। दिन नहीं धुएरो व्यवस्था करब। गम्बे पोकई, हाँ हो। ई बताओ, तोहरे ससुररियो वाले बहुत चालाक आदमी है। मने का होइगा? अपना ठंडी है, अपना सब तो अंदर लेटत है, हाँ। और कुकुर जाए वो बहरे लेटत है। अरे यार, कुकुआत तो है, लेकिन अब कैसे कह सकत हो कि कुकुर है हुए? नहीं, नहीं, सही कहत हो, लेकिन लंबा चौड़ा है। अरे ना बोला यार, तू मिटाई देबो, हमें लागत है। देखो, जाग गए। हो सकत है यार, ससुर हमरे आए रहा, नहीं तो नाई लेटा है। कुलबुलात है। हाँ यार, कहेन चाचा हमरे आए हैं, भी इतना बड़ा ठेकेदार है, चैन के लिए सोवत रहे, जगाई दे, ऐसा ना होए कहूँ मारे लागे। हिलावत है। हिलावत है भाई, देखो, इतना इज्जत होई कि का बताई। अरे, कौन बा? ना, गए घर तलावे। अरे? अरे, अरे, रुको। अरे, सुन, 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 पा लागी ना कुछ, पहले सुन, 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 सुन पहले। अरे माँ। तोहने यस पी ले हवा, रास्ता नाहीं पता बा, रास्ता बा कि केहू घर जात है? कवन पिए, हाँ? कवन बात करत है? वो, कहाँ का है? अरे, कहाँ का है? अरे, तोहार रिश्तेदार हुआ है। कौन रिश्तेदार? रात 10 बजे रिश्तेदार बने? अरे, सुना, हाँ? सुना, चाचा काहे गरमात है इतना? रहरा रहित है। जान ना आयो बात, देखे, समझ गए, समझ गए। रहरा? अब नाहीं जान पावत हम, थोड़े अजवरी रात है ना, चश्मा लगा है इनके, अजवरी लंबा भी लगात है। अजवरी रात में कम देखात है इनके। सुनत हो? हाँ, अबे देखो, चाची आई है, तुरंत पहचान ली है। भाई देखा के यार, हम चिन्ह रहे यार, हम जानते क्या। वह पाहुना इतना है हमार हो। देखियो, बुलावा दे। आई गई चाची, चाची। पहुना हो का? हाँ, हाँ, पहुना तो है, खुश रहा भैया, खुश रहा, खुश रहा। अरे पहुना, बहुत जबर गलती हो जात। जा मर्दे, चोरवन की नाई तो हम आवत हवा, कनो बोल के आवा के चाही न। अरे बहुत लंबा दृष्टांत है, अब्बे सुनाई दे, चलो बैठा जाए तनी। 10 बज गए, इतनी में नात बात हमें न। बताओ, जा मर्दे, अब बहुत जबर गलती हो जात। बैठा, बैठा, बैठा। बिछाओ, बिछाओ हो। हाँ हो, बिछाई, बिछाई। अब बड़ा जबर गलती हो जात। अरे, का बताई, ये लोग दिना भर कहाँ रही, सवेरे ये लोग के निकरे के रहा है, रात कई दिहिन। बैठा पहुना, बैठा, बैठा, बैठा। आवो देखे, बिछौना लाग गए तुरंत। नहीं, नहीं, सही कहा तो, व्यवस्था तो बहुत बढ़िया है, लेकिन अब तो चुप रहा यार। तू बहुत गड़बड़ काम किहा है। देखे ल्या, सुने ल्या, समझे ल्या, मने तुरंते डंडा लेके उठ गया। अच्छा, ये बताओ, ये 10 बज गया, इतनी बेर नात मात हमारे ने, चोरन के ना आए ने, माला बनते ना लोगों ने। अब सूतल लाली, चोर होते सही से लेके चल गए होते, तब का कर तू? तो डायरेक्ट तू उड़ाई लिहा। का करी? का करी? वो एक चारे रहल है। अरे हम मार देले हुई, लेकिन अब तू जब रेहाड़ नाव ले लहने, हाँ। तो हम कुछ सोचे लगले हम। बहुत बड़ा गलती करे जात रहला, जान ला परमेश्वर बचाई लिहिन। नहीं तोहार बिटिवा बड़ी बेइज्जती होत, जब यह तो कुछ कहती ना, जब लइके जाती तब कहती। और जानबे करे ले वो फक्कड़ी आदमी है, अब को ना तोहरे छोड़ती, हमरो ना छोड़ती, बिटियो को नहीं। का करी? अब ऐसन करा प्रभु कि अब तू घर दुआर छोड़ के चला जा, जब तक पहुना रही है तब तक तू है मुड़ी आदमी। आज सोटा उठाई लिहा, बिहान के चप्पल जूता उठाई ले, वो नाई ठीक बा। अब दो चार दिन तू घरे ना रहा। चल जाई? हाँ, अब तू चला जा। ठीक बा। हाँ, तू जा यहाँ से। मरवा सारा इज्जत हमार पानी में मिटाई देबा। बढ़िया ना भैया, रसगुल्ला कहीं नहीं है, जा ले आओ। नहीं, नहीं, सही कहा था वो। इतना देर से समझावत रहे कि इज्जत में कमी नहीं होई चाहिए। बच्ची, हम पहुना आया है, पहुना। अरे तो ओमे कौन नई बात है, तो हर पंद्रहियन पहुँचा रहथिन, कौन ओमे नई बात बा? पहुना आए हैं, पहुना जैसा लागत है कि अब टी बिस्कुट तो लाए नहीं हुई है। अब का जानी, हम पूछे नाई गए रहन लाए नहीं, ला हैं कि नाई, लेकिन न फोन किहिन, न बताइन, डायरेक्ट अपनो आइन, 10 हाथ पकहबो लेके चला आइन। अरे तू दरिद्दर है, ये ओकर घरे तो खाए काटत नहीं, जब होता तब जा, जब होई तब फाट परी, फाट परी, जैसे लागत है कि कमाए के देके गए हैं, उनके घर पर कमाए के देके गए हैं, अपना कमाए के देके गए हैं। चुप रहो, चुप रहो, ई कुल ना कहे। उ कुल ना कहो, कहे, यही खाए खाए देह कुल ना कैली ना अपन। आ रही बियाह में ऐसे रही ना, हीरा डोलता आ रही, एक तमाचा मार दो तो स्पीड से पहुंच जा अपने घरे। अरे पानी ओनी कुछ देवे उवे के बा, तो कुछ ना बा खा पी के। पानी की चिंता ना करा। काल्हिया जब घरा लीपत रहे ने, तब एक ठे बिलार हुई पन्नी में का जानी का खात रही। तो ओका ढेला मार के जब भगाई दिहे, तो गए देखे तो भेली रहा पन्निया में। उ भेलिया उठाए के धरे है। और उहे ले जग दे दे पानी पी ले। बिलरिया के जूठवा। बिलरिया के जूठवा का? बिलरिया के जूठवा कुछ नहीं, ठीक बा? उनके साथे चला, अपने आहिन, उन्हें छुच्छा पानियो दे दी, तबो ठीक है। नहीं, पनिया नहीं है दे, तो उनके जब पंद्रहिया पहुँचा रहथिन, तो केतना उनके इतना कि छेना बर्फी और भेली खरीद के धरे बा। एकर इतना पैसे केहू का अधिकार नहीं बा। अब दूसर मनई आए बा साथे, तो ओकरे ताई व्यवस्था करब जरूरी बा, तो वो जूठवा ले जाके दे दे, थोड़ा जान पइया कि बिलारी जूठवा कि कुकुर जूठवा, ले जाके दे दे, इज्जत बचाओ कौनो मेर से, ले जा। पनिया तो दे देब। अब खाए खाए सब जने सूत गइला, कुछ ना बा, थोड़ी कुही भात बा। हाँ, तो भात दे दे, और ठीक प्याज काट के दे दे। हाँ, ठीक? हाँ। उन्ने बहुत खवा चुकी है, अब ना, अब नोना भात खाओ। भातवा बा ना? हाँ। बहुत, बहुत ना। बड़ा कुल गड़बड़ बा। पंद्रहिया आज पहुँचा रहा थी, इज्जत पतन को बा उनके। बिना बताए रात भचलहरा दिन दुपहरिया नाई देखी है। ई नाई जानी है केहू घरे व्यवस्था बा, पैसा कौड़ी बा कि नहीं, बस फाट परी, अपन अइबो करी, अइबो करी, चार हाथ पगाओ लेके आई है। ओनहु के बुद्धि ना आई बुद्धि बा। का, एकदम से दरिद्दर बाटे कि एकदम खाई के चक्कर में हमेशा अइबे करत है। आपको बिस्कुट कहियो लेके आवे जब से बियाह भय बा अपने ना, दीदी से? लेके तो ना आए। जिंदगी में बिस्कुट एक ठी का, का बताई, टफियो ना लेके आए बा कि चला एक ठी हमरे सराज में साली बा, ओकरे तो टाफी ले। वहीं बाहर में आधा घंटा से बैठाए है। ठीक बा। आ ज्यादा बकवास ना करा, सुनत होई है। सुने दा। और चला पानी जौन बाए, जुठारा उठारा, पानी वानी दे दा, छुट्टी करा। हमें भेजे टांगे है, ले ला। अरे ले जाके दे दा। आ लइया का दे दी? के खाई? बिलारी जूठोनन के दे दे, ठीक बा। ले जा। दे दे, अब का करबे करब। हाँ, बेचारे जब आ हैं, अपनो आ हैं, अब उनके मुँह ना आए तो लेकिन अब जौन संहरिया हमरे पहुना का है, उनके मुँह तो हमें निहराई परी। आवत ही एक ठे टफिया तो सही बात ना लेके होती, कंगलवन खान चलाए आवत ही। भिखारी है यही, जब खाए के नहीं आती तो हमरे घरे चली आई है, कमा के धरे हैं। हैं, का करूँ? बच्ची, कुछ कहू ना? महीनों में तीन दाई चला आई हैं। चुप रहो, सुनत होई। सुने नहीं देते। का होई? डराई था का उनसे? अरे, पहुनवा ना आए, कुछ बोलिए जब। वो वैसे होई, तेरे दरन खानी पहुँची आवत साथे। चुप रहो, चुप रहो, चुप रहो। पहुना आया है बहुत, लोझा लेके आए हैं पहुन। सही कहा। बहुत मोहाथी चाची हमरे। मोहइये तो है, ये ससुराल पहाड़ हो तो मोहइये ही ना। अरे। अब भाई इज्जत हो ही गई रहा बहुत बेढंग। यार बेइज्जती ना करब, नाई जानकारी रहा उन नहीं थोड़े कम देखात है ना, आज वाली रात में ये अंधियारी हुआ तो बहुत सही देखत है। नहीं, नहीं, सही कहा था। अब गाँव में जाबे तो सबसे पहले ये चर्चा करे कि भैया बहुत बड़ा व्यवस्था रहा, सही बताई थे, गम्बे पोकई के ससुरारी चला गया ना। अरे थोड़े जाना था यार, तू बकवास ना करा करो। अब भाई देखो, बर्फी के पानी आई। बर्फी नहीं छिया ना, मंगाओ। हाँ, तो छियना आई, कौनो मन बड़ी बात ना आई है, आई सकत है छियना। जान ले कि अगर बताए का आई तो जिलेबी मिलत। अब कुंवार भैंस के दूध के चाय। अब भैंसिया लागत ना आई, गौवा माकी देंगे लई है। समझत ना आई, अब देख लियो, इतना रात के इधर कुकुर भूकत है। हमार गलती है, रात तू किया हुआ हम किया ना है, तुमसे हम कहन सौकेरे चलो, अब क्या कहा रहा उतरेगा? उतर गयो गाड़ी से। नहीं, ठीक करो, ठीक करो। पता नहीं कवन गन्ना माँ से निकला, तुरंत उठाए ले गया। गम्बे पोकई। का हो कटकोरे? अरे पूरा आधा घंटा होइगा, पता नहीं अंदरवा चाची गई है, पता नहीं खड़बड़ खड़बड़ का करत ही। अबहीं तक पानी धानी नहीं लेके आई। लम्बा लम्बा फेंके रहे हो कि पहुँचबो तैसे रसगुल्ला आई, चाय आई, मटर पनीर के सब्जी और भात, चावल और पूड़ी। अरे यार, कचाहिन कह दिया, तू तो पेटे पहिया गिरा एकदम। खड़बड़ खड़बड़ करत ही, फ्रिजिया में यहाँ रखे ही। छियाना एडवांस रहा था मेरे ससुराल में, कमी ना है कौनो चीज ही के। अब भाई देखियो, आवे दियो। बहुत समय लाग गया लेकिन। भैया। हाँ। हला पनिया पी ला बाबू। पी लियो, पी लियो पनिया, पी लियो। अरे। गब्बे पोकई। पी था यार, तू तो पेटवा गिरा रहा था। थोड़े ससुरारी में देख समझ के पिया जात है। हबा हबा पिया रहा था। पी ला। उठाओ, उठाओ। ले, पिया यार। अरे, ई का हुआ भैया, भेली खवावत हो? बतावा रहे हो, इतना लंबा लंबा फेंक रहे हो कि रसगुल्ला मिली। ए, यार। दिमाग खराब करके तू रख दे, सही बताई थे। तोरे इतना फेंकू इंसान कहूँ देखे नाई है। वहू पीछे कोनो कारण हो सकता, तू ना जान पाई। बोले, पानी पियो, अब भाई देखो। नाई मिला है रसगुल्ला, तो वैसे काहे के तू चिल्लात हो यार? पनीर नहीं, नहीं, तू खाओ, हमारे बस के नहीं है, तू खाओ यार। अरे, लाओ, सूखा पानी पी ले भाई। पनीर वाली जो सब्जी बनी ही, अब भाई देखो, पूड़ी, सब्जी, पनीर, आलू पराठा। भेलिया मीठ है यार। अरे, मीठ काहे ना रही? काम चलाओ कोनो मेरा पे, देखो खाना में एकदम टाइट व्यवस्था, बढ़िया फुलौरी सब बना है। ओका तो देखी त यही से अंदाज लिहन। नहीं, महकत है। कुकुर उकुर वो सूंघ के पता लगाई ले तो महकत। अरे यार, भगवान नाक दिया है तब मने खाली कुकुरे सूंघत है कि आदमियो सूंघ लिया था? तब नाक दिया है कि कोनो गंधौरा चीज होए तो ओका सूंघो। तू शांत रहो यार, उल्टा बोलत हो। खाना के व्यवस्था होई गो। चाची, अरे तनी भूख लागे, खाना वाना के व्यवस्था होइगा हुए तो हम कहा, है ना? यही मियर गिरा हो, मांग मांग खाबो, ससुरारी आयो है। बहिनी, का हो? कौनी ओर से पानी ओनी दे के तो इज्जत बनाए ली है, अब खानवा वाला व्यवस्था का होई अब? अरे तो खानवा वाला व्यवस्था का करे बा? जौन सुबेरवा चावलवा बनाए रहे और कुकुरा जुठार दिए रहा, हम बताओ गएन भुलाए कि कुकुरा जुठार दिए बा, हैं? और उ चावलवा धरे है अबहीं। और सोचेन कि भैंसिया के चलाई देब कि भैंसिया खाए ली। अब हम काम करे में बझाए गएन और गएन भुलाए। अब इनके सब आई गए हैं, और वैसे कुछ हइयो नाई बा। और इनके सबके इज्जतियो खूब ढेर के बा। उहे दई के कैसो कैसो अपन इज्जत बचाओ। और पहली बात तो देखा, खाना सिर जुठी, हमें लोग तो खाइत नाई, भैंस के डारे गएन भुलाए, और सिर जुठी इनके सबका पेटो भर जाए, हमारे लोग के इज्जतियो बची जाए। ले जा उहे दई दा। और नमक तनकी हम डाल दिहो और का। कुकुरा के जुठवा। कुकुरा के जुठवा का कहत हो? हियाँ मुँह देब तबो हम डार दे, जूठ के बात कर, जा ले जा, दे, ले जा। जात है, का करब, देबे करब, जब नाई कुछ लहसुन वहसुन ना धरू, बहुत महंगा होवे लहसुन वहसुन, खाली नमक और चावल बस, जल्दी ले जा। प्याज तक प्याज व्याज कुछ नहीं, 80 रुपये किलो का ले जा। हाँ? तब का? सब नोने भातो धे दे, बिना बोलाए जब अइबे कहीं बिना बताए तो का करब? चलो। का जानी अपने घर जिंदगी में लहसुन देखा होइहैं, प्याज देखा होइहैं कि ना, हमरे घरे यहाँ लहसुन प्याज खइहैं। चलो ठीक बा, दे देती खाए। अपने घरे बदन भवई लहसुन प्याज देख के, लहसुन प्याज खइहैं, ले जा। लहसुन प्याज खइहैं। अब हम कहा कि व्यवस्था पहले करवाई थी, रास्ता में यहाँ आए, रात का रे भूख लाग है, पेट एकदम लपसी है। अब वो में यहाँ तोहरे करना है यार, व्यवस्था हुआ जात है, पहले देखो। अरे तो गोहराए गोहराए व्यवस्था करे, वो ससुराल हुए, वहाँ घर बनाया हो आपन एकदम। अरे वही जब कहिए तब तो खावा जाई। हाँ, एकदम चूतिया आदमी, सही बताई तो बहुत, बहुत फेंकुआ आदमी हो। तोहरे ऐसन फेंकुआ आदमी नाहीं देखेन कहूँ। बेइज्जती ना करो यार। ऐसा नहीं तो चिरकोलिए रहा, ओकरे ससुरारी में तो घावा पूड़ी मिला रहा। तो ओकरे ससुरार के लड़का भई रहा तो घावा पूड़ी खाए रहा। अब यहाँ हमरे ससुरार में यहाँ बरही छट्ठी नाहीं परा है भैया, तो कहाँ घावा पूड़ी खवाई दी तू का? हाँ, भाई, तब घावा पूड़ी ना आए, तब हरदी पिए के परत। ऐसन व्यवस्था बनाए रहे हो तू। अरे चुप रहा यार, तू तो वह कचाहिन किया है, अब नाय पहचान पाए। देखो गाँव में ना कहो, बेइज्जती करवाए। गाँव में कहा कैसे ना, हल्ला कह के देखो पहुँचे तो दियो सुबेरा में गाँव में। तुमका लायक हम पछताई थे यार। अच्छा चुप रहा, वह खाना के व्यवस्था होई का है, लाओ सही से बैठो, खाना पीना खावा जाए। लावत हिवा चाची। का बताई? शांति मार के बैठो, खाना आवत है। मत, रुक जाओ, जूता निकाल दी। जूता निकलवा। हला खा पहुना। खा पनीरिये हुई। तनी देखो पहले थरियावा मा। ए यार, ई का हुए भैया? कबो हम घरे नाई खाएन नमक भात, अब का हाल करी तोहार हम? बहुत तू दिमाग खराब कर दो, सही बताई थे। जितना बात तू कहो सब झूठ है, ठारा सही। ये तोहार इज्जत है ससुराल मा? ए यार, घनघोर बेइज्जती कइ दिया तू तो। अच्छा ये बताओ, सही सही बताओ ईमानदारी से, एक साल मा कितना दिन होता है? 365 होता है। 365 होता है? कई दिन छोड़ा था ससुराल ना आवत हो मामा से? ए यार, महीनों में दो तीन बाजी चला आई थे भैया। महीनों में दो तीन बाजी आवत हो, तब इज्जतिया ही दिखाते, वही देख के हम समझ गए कितना तुम्हारी इज्जत है ससुराल में। ना, थोड़े रात होइगे ना, इज्जत तो पनीर जरूर बना रहा होई। अब का है कि खतम होइगा, वही खाए पी के लेटा रहे, कोनो मेरी एक व्यवस्था कइ दी, नहीं तो जान लो भूखा ही रहते हो। बहुत दिमाग खराब है, तो सही बताई था। सरासर झूठ बोलत हो, हर बात में झुठाई तो निकलत है, सामने आवत है। का गरमात का हो यार? गरमाई तो है, खाओ तू ही, हम चली थे घरे। बहुत दिमाग खराब करके रख दो, चाहे हम स्टेशन पर सोए पर यार। अरे रुका भैया, कहाँ भागा जात है यार? रुका एक मिनट ना रुक पाइबे हम। मोटरसाइकिल का हो गायब, मैं गायब होइ गए रहा। अगर हुआ तो फिर तुरंत निकल जाते हम, लेकिन अब इतना रिक्वेस्ट करो तो रुके तो पड़बे करी। ना, ना, जाओ, जाओ, जाओ। ई का उल्टा, उल्टा काहे बोलत हो? तो ये तो गरमान जात हो। अरे मार डाला जाबो, बहुत खराब आइडिया है। सीधे गोली मारत है। वही मारा तो कहीं तक ही रुक जाई। नहीं, नहीं, जाओ, चला जाओ, जाओ, जाओ भैया। काहे भगावत हो भैया? अभी जान ले, हम तोहरे मर्जी से आए ना, तब वहाँ तोहरे मर्जी से तो जा। तब खाए लियो, नून भात मिला है, अब ना खाओ तो रख दियो। अब पूछिए तो हमरे बस के ना, हम ना खाबो, ऐसे सोई जा। तब ठीक है, और का? खाई लो दोनों, दोनों खाई जाओ, तोहार एक्सपीरियंस तो है ही है। नहीं, हम थोड़े रस्ता में ये जब रोके नहीं रहा हुआ, हाँ। महाराजगंज, हाँ। तो वहाँ छोले भटूरे खाए लेना चुप्पे में यहाँ। अब मैं पोल खोले नहीं। हाँ, चुप्पन तो खाबे करबो, दूसरे खवेबो तो पैसा खर्च होई। अपने पेटवा देखा तो दूसरे पेट थोड़ा तोरे देखा। अरे तब का करी, जब हम 50 रुपया रखे रहे, हमरे घरे भवा तो तुमका घास खवाई दी। इतना खाई लियो कि जबनियो लड़बड़ाइला। तब का करी, छोड़ो, सो आओ, का करबो? अब सोई थे। खाना ही रखे दी थे। आई है तो करी नहीं, भूख ना आई है। नहीं, नहीं, सही कहा था। सवेरे देखिए। हाँ। यानी तो अइबे ना करिए, हम गई सोवे, खाना पानी दई के। लेटो आओ। चलो लेटो। ये चदरा है, ओढ़ लेटो। ओढ़ो। ओढ़ लियो। ओढ़ लियो, जाड़ा बहुत है। ठिठुर जाबो एकदम। ओढ़ लियो।